हूँ पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं रामधारी सिंह दिनकर जी की कविता परदेसी। तो श्री रामधारी सिंह दिनकर जी की कविता है परदेसी। तो सुना जाए कविता ई कि माया के मोहक वन की क्या कहूँ कहानी परदेसी, भय है सुनकर हँस दोगे मेरी नादानी परदेसी। सृजन बीच संहार छिपा, कैसे बतलाऊं परदेसी। सरल कंठ से विषम राग में कैसे गाऊं परदेसी। एक बात है सत्य कि झर जाते हैं खिलकर फूल यहाँ, जो अनुकूल वही बन जता दुर्दिन में प्रतिकूल यहाँ। मैत्री के शीतल कानन में छिपा कपट का शूल यहाँ। कितने कीटों से सेवित है मानवता का मूल यहाँ। इस उपवन की पगडंडी पर बचकर जाना परदेसी। यहाँ मेनका की चितवन पर मत ललचाना परदेसी। जगती में मादकता देखी, लेकिन अक्षय तत्व नहीं। आकर्षण में तृप्ति उर सुंदरता में अमरत्व नहीं। यहाँ प्रेम में मिली विकलता, जीवन में परितोष नहीं। बाल युवतियों के आलिंगन में पाया संतोष नहीं। हमें प्रतीक्षा में ना तृप्ति की मिली निशानी परदेसी। माया के मोहक वन की क्या कहूँ कहानी परदेसी। महाप्रलय की ओर सभी को इस मरु में चलते देखा। किससे लिपट जुड़ाता सबको ज्वाला में जलते देखा। अंतिम बार चिता दीपक में जीवन को बलते देखा। चलत समय सिकंदर से विजयी को कर मलते देखा। कि सबने देकर प्राण मौत की कीमत जानी परदेसी। माया के मोहक वन की क्या कहूँ कहानी परदेसी। रोते जग की अनित्यता पर सभी विश्व को छोड़ चले। कुछ तो चढ़े चिता के रथ पर, कुछ कब्रों की ओर चले। रुके न पल भर मित्र पुत्र, माता से नाता तोड़ चले। लैला रोती रही किंतु कितने मजनू मुँह मोड़ चले। जीवन का मधुमय उल्लास और यौवन का हास विलास, रूप राशि का यह अभिमान एक स्वप्न है स्वप्न अजान। मिटता लोचन राग यहाँ पर, मुरझाती सुंदरता प्यारी। एक एक कर उजड़ रही है हरी भरी कुसुमों की क्यारी। मैं न रुकूंगा इस भूतल पर जीवन यौवन प्रेम गंवा कर। वायु उड़ा कर ले चल मुझको जहाँ कहीं इस जग से बाहर। मरते कोमल वत्स यहाँ बचती न जवानी परदेसी। माया के मोहक वन की क्या कहूँ कहानी पर। गांव देहात में भैया ज्यादा अक्सर ई कहा जात है कि वह हमका देखे जलत है। बात सत्य है। अगर आपका देखि के जले वाला कोई नाहीं है तो समझ लियो आप जीवन मा कुछ उखाड़े नहीं पायो है। और जौने दिन आप कुछ उखाड़े लेहो ना, वह दिन आपसे जलन करे वालन के फौज खड़ी होइ जाई, फौज। हमार बात समझो, अगर आज आपसे कोई जलत है तो ये आपके सफलता है और कुछ ना होए। और अगर आज आप सफल नाई हो तो समझो कुछ नाई हो। सफल नाई हो तो एकांत मा जाए के खामोशी से मेहनत करो, और एक दिन आई जब रोशन तुम होइहो और जलिहें तुम्हार पड़ोसी तुम्हें देख देख के रात दिन, और तुम चारों तरफ देखिहो ध्यान से सबका, लेकिन तुम्हें कोई देख के सुखी न रहिहें। देखिहें तो जान लियो कि बिल्कुल भसम होइ गए, भसम। तो भसम वो अपना होइहें, सीधी सी बात है। कहावत कही गई है जौन कि नाहीं वो देखे हमका जरत है, तो देखे वही तो जलत है, आप तो जलत नाहीं हो। ईर्ष्या तू गई ना मेरे मन से, एक अब्बो पढ़ा रहा राम वृक्ष बेनीपुरी के, शायद ई पाठ होए कि ईर्ष्या तू गई ना मेरे मन से। धोखेबाज लोगन के अंदर एक खूबी होती है, शायद वो खूबी आपो लोग देखा गा होए, गौर कीन गवा होए। जितने धोखेबाज हैं, आपका धोखा दिए वाले हैं, उनके अंदर एक बहुत बड़ी, बहुत एक अच्छी क्वालिटी कुछ गॉड गिफ्टेड है, और ईश्वर ही उनका वो क्वालिटी दियत है, और वो क्वालिटी के वो हर जगह अपने इस्तेमाल कर लेते हैं। अच्छी सी बात ये है, और वो क्वालिटी के इस्तेमाल करत मा लोग उनका भांप नहीं पावत हैं। ऐसा चालाकी से वो क्वालिटी इस्तेमाल करत हैं अपन, जौन अंदर उनके जौन कुछ है ईश्वरीय शक्ति समझ लियो, जौन कुछ ईश्वर ओका गॉड गिफ्टेड के रूप मा देहिन है कि खूबी जौन होत ही, वो हम बतावे जाते कि वे साले बहुत मीठ बोलत हैं। यह एक उनके खूबी होत ही। गांव देहात मा भैया ज्यादा अक्सर ई कहा जात है कि वह हमका देखे जलत है। बात सत्य है। अगर आपका देख के जले वाला कोई नाई है तो समझ लियो आप जीवन मा कुछ उखाड़े नहीं पायो है। और जौने दिन आप कुछ उखाड़े ले हो ना, वह दिन आपसे जलन करे वालन के फौज खड़ी होइ जाई, फौज। हमार बात समझो, अगर आज आपसे कोई जलत है तो ये आपके सफलता है और कुछ ना होए। और अगर आज आप सफल नाई हो तो समझो कुछ नाई हो। सफल नाई हो तो एकांत मा जाए के खामोशी से मेहनत करो, और एक दिन आई जब रोशन तुम होइहो और जलिहें तुम्हार पड़ोसी तुम्हें देख देख के रात दिन, और तुम चारों तरफ देखिहो ध्यान से सबका, लेकिन तुम्हें कोई देख के सुखी न रहिहें। देखिहें तो जान लियो कि बिल्कुल भसम होइ गए, भसम। तो भसम वो अपना होइहें, सीधी सी बात है। कहावत कही गई है जौन कि नाहीं वो देखे हमका जरत है, तो देखे वही तो जलत है, आप तो जलत नाहीं हो। ईर्ष्या तू गई ना मेरे मन से, एक अब्बो पढ़ा रहा राम वृक्ष बेनीपुरी के, शायद ई पाठ होए कि ईर्ष्या तू गई ना मेरे मन से। तो ईर्ष्या सबसे पहले वह के पेट मा जन्म लेत हिये, वही का जलावत हिये, दूसरे का बाद ही मा। देहात मा एक कहावत कही जात ही कि वह हमें देखे जलत है, तो बहुत अच्छी है। अगर आपका देखे कोई जले वाला नाई है तो समझ लियो कि आप जीवन मा कुछ उखाड़े नहीं पायो है। और जौने दिन कुछ आप उखाड़े ले हो, वह दिन आपके जले वालन के फौज लाग जाई, फौज खड़ी होइ जाई, फौज। हमार बात समझो, अगर आज आपसे कोई जलत है तो समझ लियो कि आपके सफलता है। और अगर आप सफल नहीं हो इस समय, इस जमाने में, इस समय में, तो जाए के कहूँ खामोशी मा बैठ के एकांत मा मेहनत करो, और एक दिन ऐसा आई कि जब रोशन तुम होइहो और जलिहें आपके पड़ोसी आपका देख के।